एक बात कान खोल के सुन लियो, बियहवा हम तुही से करबै, चाहे दुनिया यहर के वहर होइ जाए, जानियो कि नहीं? अरे तू हमार कल्लू, मने हम तुहें छोड़ के तब और केहू बियाहवा करबै? बियाहवा हम तोहरन से करबै। तो घबराओ ना, हम अपने मम्मी और पापा से बताए दिहन है कि हम बियाह करबै तो कलुए के साथे करबै, और नहीं तो भागी जाब वही के साथे, जानियो? अरे तब तो मजा आई जाई यार, अरे तब तो बिल्कुल जान लियो, आनंद आई जाई, आनंद परमानंद। और जब बियाहवा होइ जाई तब चला जाई चौपाटी जुहू, और वही जुहू चौपाटी पे मनावा जाई हनीमून, और अपने स्कॉर्पियो से चला जाई, स्कॉर्पियो से। हाँ, स्कॉर्पियो से चलब, ड्राइवर नहीं रखब, ड्राइवर हम ही रहबे, हम ही मालिक, हम ही सवारी। मजा आई जाए दोस्त। अब वही मइहाँ गद्दा गलैचा बिछाए लीन जाई भाई, स्कॉर्पियो मइहाँ, हाँ, सोवत जागत चला जाई। हाँ। हाय दैया, तुम स्कॉर्पियो मइहाँ गद्दा गलैचा का बिछाए लेबो हो? मन्ने ई काहे? गद्दा गलैचा ओमन नहीं बिछावा जात है का? गद्दा गलैचा ओमन ना बिछाई? अरे, वैसे गुलगुल बढ़िया, ओकर सिटिया उटिया इतना गुलगुल रहत है, ओमन गद्दा गलैचा का लेके चलबो झूठ है। हम जनते ना रहन, हम जनते ना रहन कितना गुलगुल रही। हम जानी गद्दवा गलैचवा लेके चलक परी, तब ना लेके चला जाई, तब तकिया ले लीन जाई, तकिया। हाँ, तब और का हो, तकिया ले चला जाई खाली, बस तकिया से काम हो जाई। हाँ। तब अपने मम्मी का पलझावो, कहो उनसे कि पंडित जी का बलाए के दिन उन धइ लिए हमरे सबके, नीक के दिन बियाह के, बस। हे कल्लू, केकरे स्कॉर्पियो से चलबो? काव कहत हियो, केकरे स्कॉर्पियो से? अपने स्कॉर्पियो से चलबै। मने जब चलब अपन हनीमून मनावे, तब पुरान स्कॉर्पियो से चलब। हम स्कॉर्पियो निकारब नवा नवा, वही से चला जाई। हाँ। पैसवा रखे हो नवा स्कॉर्पियो लावे के? हाँ। तू ओकरे टेंशन ना लियो तनिको भर। रुपया तो जा ले चुटकी बजावत आई, चुटकी बजावत। मने कहाँ से चुटकी बजावत रुपया आई जाई भैया? कवन जुगाड़ धरे हो तू? हमरे आजी के पुरनके बक्सवा मइहाँ जेवरवे जेवर कसा परा है। अब वही मइहाँ यक्के ही दिन जैसे हाथ फेरन, ताला तूरन उनके, बस जान ले तो लॉटरी लाग गई, लॉटरी। स्कॉर्पियो एक ठो नाई, दू दू ठो ले आओ। हाँ, यतना जेवर है आजी के। हे बाबू, तो वही में से हमरो जुगाड़ लगाए दिहो तनी भर। हाँ, कुल बेचो ओचो ना, वही में से अमुक चोरा के तनी भर दे दिहो। गहना वहना बढ़िया बढ़िया जौन होई, हार वार, झुमका उमका निकाल दिहो तनी भर। एकरे लिए तो टेंशन ही ना लियो, जितना झक्कास झक्कास बढ़िया बढ़िया माल होई, ओका तो पहले ले निकाल तुहे खत्ती, ओकरे बाद में बेचब। के जानी पइहैं कि कलुआ लेके गया है, केउ नाई जानी पइहैं। ऐसन सफाई मारब ही कि सब तुरंते ही, हाँ, पानी हो जइहैं पानी, हम कलुआ होई कलुआ। हे मोरी मैया, अरे हेकर कलुआ के देखो दहिजरा के पूते के हो, कैसे ये आपन कुल बवाल रचे है बवंडर, कैसे कहत है कि आजी के बक्सवा कसा है जेवरात से। अरे ये तो हमरे जेवरातवा अपना नजर डाले है दादा, अब का होई? आय? अरे दहिजरा के पुतवा तहिका हमार बक्सवा देखात है ये, आय? तू घबराओ ना दहिजरा के पुतऊ, तोहरे तलवा तूरे से पहले वो हम बक्सवे गायब कइ देबे। अब हम घर में बक्सा न रखबे। अब वो बक्सा कहूँ ना कहूँ यहाँ बार हम कहि देब, चाहे खेते में ले जाई गाड़ देई, चाहे वही पिछवारे पुरनके गढ़ा में, यहाँ गढ़ा में लेके जाई, पानी में लुकवाए आई। लेकिन घर में तो वो बक्सा अब ना रही दहिजरा के पूत, नहीं तो मिटाई देबो हम। वही के नाते तनी भर हमार सेवा सत्कार हुआ थे, वही लालच में यहाँ। और पता लागी ओकरे बाद में यहाँ तो कुल घर से हम ले जइहैं फेंक के यहाँ हर बाहर, कौनो अर्थ लायक नहीं रह जाबे। अब वो बक्सा गायब कइ देब हम, जाइत ही लागे। आ होई बियाह, त बाजी डीजे पर यहाँ गाना झक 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 झक, बढ़िया धांसू धांसू गाना लगवइबे डीजे पर यहाँ। हाँ, उन्हीं मेर गाना होई जानत हो। आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके, आए हम बाराती। और हमरे सहेलिये जब गई हैं, तब जानत हो का गई हैं? गई हैं, आए हो दुल्हन लेने, दुल्हन को लेके जाओ, मानो मेरा कहना, तुम मुझसे ना टकराओ, तुम मुझसे ना टकराओ। अरे आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके हो, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। अच्छा हे कल्लू, अब चलो चला जाए, नहीं तो अब हमरे घर वाले हमें हियरे लगिहैं। बहुत देर होइ गया, कहिहैं ट्यूशन पढ़े गए रही, तब 4 घंटा ट्यूशन में पढ़त रहि गई। आजी हमरे अजियो बहुत खराब है, तोहरे आजी नाहीं ही, वैसे हमरो अजिया ही, वो सबसे ज्यादा पिकिर पिकिर किहे रहत ही। हाँ, हाँ, चलो चला जाए, लेकिन यही टाइम इंतजार हम करबे, यहीं बैठ के आइ जायु। हाँ, जब तक नाई ब्याह शादी हुआ था, तब तक ऐसे मुलाकात तनी भर हुआ करे। ओके।